तोहरे सढ़ुआइनी के अंदर पहले बीमारी होए। अगर हमरे सढ़ुआइनी के अंदर तू कौनो बीमारी पाई है तो बताया। ऊ भैया, इनका सढ़ुआइन सुना पहले। या। बंद कर जल्दी। हैंग करे लाग महाराज, ये बंद हो गया, बंद हो गया। बहुत मस्त बना है समोसा ना। और तो एक नंबर का। असला समोसा कतहूँ मिलबो ना करत। तबे तो नहीं किए पर्चा गवाही। गया कहाँ बे? तो हवन खान, दलदलवन खान जुटा है, आराम से ना खा पावत है। उनके दुकान बहुत भीड़ आवत है। अरे, एक दो घंटा पहले ऑर्डर ना दे होता ना, तो मिलबे ना करत ये दो समोसा। ए भाई, इम बार सार सब मिला है। अरे खाए ले, काट बाढ़िन जाए त का होए? केका फोन आवता है। रॉन्ग नंबर से के आवता है यार ई? अरे उठा के बतलाए ले, खात है त खाऊ ना देता है। हेलो, के बोलता है? अच्छा, हाँ, खात ही। हाँ? का बाबू? कुछ ना खा। चला ठीक है भाई, खा ले, खा ले, जल्दी जल्दी। खात ही। चला जाए। बताई? का? जौन समोसा खाया ना, बहुत एक नंबर के रहन, ओके बखाना ना हम जानते, बहुत मस्त रहन। एक बात ना कहते हैं। तब? मसाला में छिपकली मरी रही। अबे, पहले ना बता पाए, जब सब खा ले तो बतावत है। हमहू खा ले रहे, तो का करी? अब का होए? एक हार के दोनों जन निपट जाए, और का होए? निपट ना जाए, कोनो जुगाड़ करा, चला हियाँ से। कुछ ना होए अब, और ले ले मजा। हमका का पता रहन, पहले नहीं बता पावत रहा है। हमहू खा लेन तो लेट कहीं फोन करता है तो का करी? लेट कहीं जब इतना बचा रहन तबे बता दे होते हैं। चला। मामा। हाँ, बोला। लड़के बुलवाओ भाई, काफी देर हुई है बैठे यार। अरे, समझा जरा कि बोलवावत है। लेकिन अच्छा, एक चीज है मामा। बोला। घर और तो बहुत बढ़िया बना है। हाँ, तो देख लिया सब आप। नहीं, नहीं, घर दुआर तो बढ़िया बना है, लेकिन बुलवाओ लड़किया भाई। बुलवाई? हाँ, हाँ। हाँ भैया, क्यों? तो आइए। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम। जय राम। जय राम भैया, जय राम। नमस्ते। नमस्कार भैया, नमस्कार। बताओ। लड़किया ये हन कि ये हन? ये नहीं है। ये नहीं है? नहीं है भैया। भैया कैसे में पढ़त है? भैया हम बीए करते हैं। जय राम भैया। चला ठीक है। सुन रहे हैं, देखो यार लड़कवा। हाँ, हाँ भैया, मैं से ही। एकदम भैया, कौनो कमी नहीं है, देख ले, बहुत ठीक है, पढ़म ठीक है, सब चीज ठीक है। हाँ, लड़की तो भाई फिट है, ये बात नहीं, नहीं। बात व्यवहार सब सही है। नहीं, देखे में तुमहू के लड़किया जमत है भाई। अरे यार, जमा भैया। अरे यार, ऐसे नहीं देखा जात। तब कैसे देखा जात? देखा जात एक बार और एकदम कटिंग बढ़िया करे है। अबहीं नए स्टाइल के लौंडा यार। हाँ। देखा भाई, जमाना के हिसाब से जौन बाल ओल है, वैसे चलता है, तो ऐसे कटिंग है। हाल तो है ये है का? है कि ना मामा? तब? मामा, लड़कियों के बारे में बताई तो कुछ बताया है कि ना इनका? नया स्टाइल कौन हो वही ना? हाँ, हाँ भैया, नया स्टाइल का। लड़की भैया सही बा, एकदम बढ़िया है। अरे तू कहता, हम तो ना देखे, हम तो गाँव के ही मान ले, तू कहीं देखे हो तो चला आए हम तो। और यार भैया, हमरे जानकारी में है ना। के आते? जानकारी में तो बा। हाँ। चूल्हा फूकनी नवा। नाही, मुँह फूकत है। अरे यार, हम ओका नहीं कहा नहीं, हमार कहे के मतलब गैस चूल्हा जलाए लेत है। हाँ, एकदम कोनो कमी ना है, बहुत बढ़िया काम हम करत है। मतलब काम में तो पछाड़ू न पाए। हाँ भाई, देखो, बड़े घराना के लड़िका या कहूँ लड़की ठीक ठाक न मिली, बेइज्जती होई। वो तो भैया ये हटे, एकदम सही कहा था। ये घर दुआर देख के हम काम करते हैं। कादी लड़की के अटे, हमका तनी बता सकत है? हाँ भैया, बताओ। के आ? भैया, हमार सढ़ुआइन। सढ़ुआइन यानी भैया। अच्छा। हाँ, हाँ। तब तो यार रिश्ता सही ना लागत है। काहे? अरे यार, अब जीजा खुदे देखा यार, सढ़ुआइन के बियाह है यार। अरे भैया। हाँ। अरे जीजा न देखिए, उनका रिश्तेदार न देखिए, तो और के देखे यार? अरे यार, घरे दुआरे वाले आवे ना। बंद कर जल्दी। कहाँ? बंद कर। हे भैया, हे। बैठो भैया, बैठो, बताओ रे, बैठो भैया। अरे ठीक है भैया, ई कावा होत? बैठा, बताई, बैठा तो। अरे बैठो, बैठो, घबरा जिन। भैया, कैसे भाई? देखा भैया, असल में भैया लड़िका डांस क्लब में डांस सीखे बा। अच्छा। अब मान ले तो ओकर से डांस में दिखा देना पे। हाँ। मान ला भूले भटके ससुरारी में कौनो प्रोग्राम पड़े, ठीक। तो अगर दूर बैठा रहा, पकड़ के लायक नचा सकत है। हे भैया, हे। समझ लिया। अरे मामा, लेकिन इस तरह के डांस करत है। सिर्फ नागिन डांस करत है बस। नाही भैया, हमका लड़िका ठीक नहीं लागत है। काहे का? अरे काहे का मामा, देखत है बीच सभा में आदमी के सामने ऐसे करे लागत है, इस तरह तोहका ठीक लागत है? सुने। अरे यार भैया, बैठबे तई बताई तू। और कौनो कमी ना, बस ये कमी है बस। अरे भैया, कौनो कमी न बाटे। असल जब पैदा भइल ना, एक सपेरा रहा ना, ऊ निकाले सांप ना, हाँ। बीन बजाए के रहा तो वो छोटवारे में के काने में आवाज चला गया रहा है। भैया, जौन कहा था, सही कहा था, लेकिन हम अपने सढ़ुआइन से इनका बियाह ना करवाए पाउब। मामा, उठ जा। अरे, नागिन डांस करे बस, और कौनो डांस ना करिए। इतनी दूरी आया, तेल नून फूके यार, अब तू नहकार चला चलता है। का हो ए? यार, गाड़ी में तेल तो लागल, नून कहाँ पड़त? अरे, तेल हर्जा खर्चा लाग तो। अच्छा। मिठाई उठाई लाइन ना आए हैं, कौन खर्चा लाग? मिठाइया बा हुआँ रखे है ना बगलिया। तू तो जिनिन बोला। अरे भैया, मिठाइया लाए रहे, हम सोचे सेट होइए सब, तो मिठाइया लाए के दे देबे। मुलक चीज है, लड़किया हमरे मन के डांस करिस यार, हामी भर ले यार भैया। अरे नाही मामा, हमका जिंदगी सढ़ुआइन के अपने नहीं खराब करे के है। भैया, कैसे होए फिर? का भाई, रिश्ता कच्चा समझी पक्का फिर? भैया, हमरी तरफ से कच्चा समझे। कहो, तोका सब केथा भी ना बोलाए रहे यार। अब यार, इतना लीपत ही ना सुधरत, आज का करी अब? कहो, हमका सब बोलाए, मान लो बियाह तय कराओ तो कराए दिया है। मान लो बाद में परेशान करे इसे तो फंसिए के, हमारे साथ फंसब। तो कहाँ बजाइन जाता है, ई न रहे तो कम से कम साथे। अरे यार, आजकल हर जगह नागिन डांस बाजत हो। तोहका तो वही बतावत है, टेंशन ना ले तू। हाँ भैया, ये चीजें समझ ले जा पाए। मान ले दुआरे चार बैठ बाजे लागे, और दुआर पूजे बैठे रहता तू। तब मरिहन लोटा सोटा सब हमू और का। अरे उहे तो कहा थी भैया, मान ला जयमाल पर आए, खूब नाचे लागे, घोड़ी बैठे रहे, वो गिर जाए, गोड़े हाथ टूट जाए इनके। नाहीं भाई, ओकर टेंशन नहीं ले, गाना बजवावे ना जे डीजे तो अपने तरफ से रहत है यार। हाँ, और का? बजवावे ना करब गाना। मतलब इहो बियाह नहकार उठाए? नाहे होए, होए, मंदिर में ले चल के कराए दे, फुर्सत मिले। इनके साथ छोड़ दे तो शादी होई गई। इनका तो वही हम बतावत है, टेंशन न ले तू, बताई थी। भैया, हमरे समझ से लेकिन बाहर आए, हम जात ही। उठा मामा, चला तू। सही हो गया यार। नहीं भैया। ए भैया, ए। अरे यार, इतना टिनमिनाए के ना जा, कौनो बहुत बड़ी बीमारी ना बा, ठीक है? तोहरे सढ़ुआनी को अंदर पाले बीमारी होए। अगर हमरे सढ़ुआनी के अंदर तू कौनो बीमारी पाई है तो बताया। वो भैया, उनका सढ़ुआन सुना पहले। या, या। अरे, बंद कर जल्दी। हैंग करे लाग मोबाइल, ये बंद हो गया, बंद हो गया। अरे नहाई दे बे, मारे का। सुना, हम कहा तही, इनका सढ़ुआन इतने मस्त, यह किताब में बैठ के पढ़त बेचारी हूँ। ये कौन पढ़ाई है बे? और का? बे, दादा सारे मर गया भाई। अरे देखा था वहीं में डांस ले होतन मामा, अब चला हियाँ, अब का देखा था, चला हियाँ से। भैया। चला भैया, जय राम। चलता ही। जा। ये सहूर है तो आज में बियाह तियाह हो चुका भाई। ए, ए, अरे रुक जा। चल दे भाई, मौसा बे। तो करे चेंज ना करे भी सर। ए, करे ही, करे ही। करे ही, अपने आप बाजे लगा था। कहाँ से बाजे लगा? ए, छोड़ दे, अब के छोड़ दे, अब के बदल ले, पक्का बदल ले, बदल ले, बदल ले। चला जाए हो। आवा, चला, का करबे, का? ऐसे करतूत करा, का करे क्या? निपोर दे सब जने। तू जा, जा, ए, तू जा। कहा थे अब के बदल लेब ना? चल दे भैया। चला। फोनवा गलत टाइम पे आ जात, का करी अब? चला तू घरे में, चला।